का जिज्जी, देखत हई सुबेरे से चाउर लइके बैठी हो बीनै। हाँ ललका, का करी, इही तनी धूप लागत रहा बहिनी, ठंडी के दिन तो हइये आ, कहे लावा इही बैठे बैठे चौरे बनाए डारी। कैसन तू सब्जी उब्जी लइके घूमत हऊ छोटका? ए बहिनी, सब्जी खाए के टाइम भई बा, तू लइके घूमत टहरत हऊ। हे जिज्जी, हम सोचेन ना कि तनी दयाई तो देखतू नीक ऊक बनी बाटे। अरे जिज्जी, हरी मटर के सब्जी है, हरी मटर के। जाना तू मटरिया केतनी महंग बा, 50 रुपया किलो। अरे बहिनी छोटका, कल्हिया तोहरे बड़े जने 1 किलो मटर लाए रहन, और कहेन कि हम सब्जी न खाब, नमूना बनाए दा। बहिनी नमूना बनाए दे, जाओ कहा अच्छा बना होए। अब जाना तू, बरी उरी तो डारा नाय बा, ऐसन बनाए देहे है तड़का के मिर्चा दई के। बहिनी केथुओ न हमार नमूनवा बना है। ए जिज्जी, तनिक देखा तो सब्जिया टेस्ट बनी बाटे। नाही छोटका, ऐसन बात नाय बा, महक तो बहुत बढ़िया आवत बा, बहुत बढ़िया। अब बहिनी, लई जा तू वही घरा में, कटोरियो में धई दा थोड़ के। अब आवत हई हम खाए लेबै। दे दू, वही बूढ़ा होइहैं ना, उन्हों को थोड़ी खाए लेइहैं। ए जिज्जी हे, चला, चला चेक कैला पहिले, नहीं तो जाना तू हमरे रिंकिया के जौन बाप हैं ना, अरे जिज्जी तनी खराब रहत है, थरियो अरियो फेंकत है, जाके दुआरवा परत है दुआरवा, और तू बनाए के दे दिए तू, कहियो नाय कुछ कहते न। नाही बहिनी छोटका, ऐसन कौनो बात नाय बा। का हम जादू ओदू सीखे हई? आ देखा तू तो जौन खनवा हम बनाई थे, उहे तो देई थे। अच्छा चला बहिनी, जब ना मनबू तो चला, चला हमइन देख लेई कैसन बना बाय कैसन नाय। बिना हमें खियाए तो मनबू ना बहिनी। चला देख लेई का कहत हऊ कैसन बना बा। ए जिज्जिया, ए हे। का है कलुआ के माई, का जिज्जी, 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 सुबेरे से रट लगाए है। ए जिज्जिया, ये हम अपने कलुआ के बाप से अपने ताई टोपी मंगाएन है, टोपी। तनिक देखतू नीक ऊक बाय टोपिया हमार। केस मझिला जिज्जी, तू कराही में सब्जी लइके घूमती हो बड़की जिज्जी के दुआरे? छोटकी, काव है ना कि हम सोचन तनी बड़की जिज्जी के दई देई, उनहु चीख ले सब्जिया। अब बढ़िया बनी रहे तो बतइबे करिहीं। ऐसन छोटका, तू कैसे एक ठो टोपी लेहे बड़की जिज्जी के दुआरे पहुँची आऊ सुबेरे सुबेरे? आय है बड़की जिज्जी के दुआरे, मझिले के का इनका छर छर लागत बाय। इनहु के जलन होई गे हमार टोपी देख के। तो काव है मझिला ना, यह टोपी 1500 के मंगाएन है। अरे लायन है कलुआ के बाप हमरे। 1500 के टोपिया, जैसे लागत हम टोपी न नाई देखे है बहिनी। देखत हो कैसे झूठ बोलती हैं, तबे लाए हैं देखावे। 100 रुपया के टोपी लइके आए हैं 1500 बनवाए। नहीं बड़की जिज्जी माने, हम नाई मानी तो ओनी तो। काहे झूठवा बोलत हू दखिनहा? ऐसन टोपिया कलिया हम मंगाए रहन 100 रुपया के, रिंकिया के बाप लइके आए रहन है, हम देखाए नाई तबे, अब्बे लइके आई थे। आ तोहार 1500 के होई गए। जलन होई गे जलन, हम तो जानत रहे कि जलन होई जाए। रे का है मझिला जिज्जी ना कि तू सूत ऊत पहिचनतू ना, कलर देखे से का होत? पहिले हमरे टोपी के सूत देखा, सूत केतना निक्के लाए हैं। ऐसन बड़की जिज्जी तू बतावा, हमार टोपी 1500 के है कि 100 रुपया का है? ए बहिनी, कहिहैं कि इतना 100 के है। अरे कलुआ के महतरिया बहुत झूठ बोलत है। वो छोटका कहे के नाई चाही, टोपिया तो 100 रुपया वाली है। कलिया लाए रही मझिली, देखाई से, यही टोपिया है वहू के, 100 रुपया के रहा है। अब तोहार 1500 के होई गे। का बताई छोटका, है तो 100 रुपया के, लेकिन चला ठीक बा, तोहार 1500 के होई गे तो ठीक बा बहिनी। ए जिज्जी, हथवा में लेबू तब टोपिया जानबू कि ऐसे जानत हो कि उहो टोपिया हमरो टोपिया एक्के रही है। अच्छा जिज्जी, हम चली थे, तू देखा। ठीक बाय छोटका, जाए के तनी कमरवा में धई दू सब्जिया। हाँ बहिनी, तोहरे न सब देख लिया, अगर हम झूठ कहत होई। 1500 के टोपी लाए हैं, अब उनवा वाली टोपिया है 100 रुपया वाली, 1500, 1500 गिनावत हैं। जलन होई गे जलन, हमार टोपिया देख लिही ना, दोनों जनी के जलन होई गे। जात हई जिज्जी, जब ना तू देखत हो हमार टोपिया, हम जात हई। नाही कलुआ के माई, ले आओ, लाओ देखी कौने सूते के टोपी मंगाए है, ते आज हमहू कही थे अब्बे अपने बनवारी से। देख ला जिज्जी, अपने हाथ में तो खुदे लइके देख ला, अगर हम झूठ बोलत होई तो कहू। नाही छोटकी, ई तो सही कहत रहे। अरे अब कपड़ा उपड़ा में ना रेट नाय लिखा रहत, केहू 100 रुपया के पावत बा, केहू 400 के पावत बा। जानत हो दुकानदारवे बहिनी, आजकल अइसन पलझावत है ना, कहीं इहे सुतवा 100 रुपया के मिलत बा, ये देखा ई सुतवा 400 के मिलत बा। सही कहत हो कल्लू क माई। हाँ, टोपिया तो तहार बढ़िया बाय बहिनी, ए होए 1500 के हम मानत हई। आज हमहू अइसन टोपी मंगाई त बिहान तपता बार बार तापै के होए टोपी लगाए लगाए। ए जिज्जी, हमरे जड़वा त बा, हमार टोपिया दे, जात हई लगावे। जानत हो जिज्जी ना, मझिला के जलन होइ जात है, जलन। कौनो चीज हम्मे देख लेत हिन, उनके जलन होइ जात है। अच्छा ठीक बा जिज्जी, अब हम चलीत है। हाँ बहिनी, देखाई देहे, जलन ते एनहू क भय होए अंदर ही अंदर, लेकिन मुँहा पे कहिए बहुत बढ़िया बाय। बहिनी यही के मारा लाए रहे देखावे, जहिया जरे देख देख। अपने तो जुहात नाय बा, एक्को टोपी कहियो खरीदे नाय हईन। का जनिहे हमार केतने क टोपी है बहिनी, 100 रुपया क टोपी है, 100 रुपया का। एक लाइक इनका जलावत रहे, 1500 के है। हे जिज्जिया, हे, का है मझिला? ए कहत रहे जिज्जी ना, उनके पूरब टोलवा में खदेरू बहू के बेटवा भय बा, चलबू ना? चलै त रहा है छोटकी, लेकिन काव करी, का जनी कहाँ बूढ़ा निकरी हईन। देखत हो दुआरे मुहारे नहीं कहत इनके चली बैठी उठी। ए हमरे दुआरवा तो है न चाची, जात ही हम पठाई देबे और चला। अच्छा ठीक बाय मझिला ना, पठवा तो बूढ़ा का आवे तब चली जाए।